हाय रे मोरी मइया, ई दिन निकरि आए दादा। अउ झिनकुआ के दादा पछलहरवे गवा हुए डिब्बा लइके, अबहीं देखाई नाहीं पड़े। कहाँ रहि गए ददई? अउ दादा, कथरी बिछौना अइसइ पड़ा है, बाप पूत सोइ सोइ उठ उठ चला गए है ददई। नौकर राखे दादा, हम्मे नौकर राखे बाटे दूनो जने। आवइ दियो आज दहिजरू क पुतऊ लोग के, दूनो जन के आज हम बताइत बाटे। लाव दादा, जल्दी जल्दी बटोर ली, बड़ा घाम निकरि आए, हम तउ कहीं बहरवा सोवत बाटे। बड़की जिज्जी, गोड़ धरित बाटे। अरे खुश रहो हमार ललका बहिनी, खुश रहो। तोहरे सब आइ जाते तो मना हमार गदगद होइ जात है, राम दे कहित बाटे। अरे हमार बड़की जिज्जी, हमहू गोड़ धरित बाटे। अरे खुश रहो हमार दखनहा बहिनी, खुश रहो दादा। बड़े दिन बाद देखाई परिउ, कहाँ रहिउ दादा? अरे हमार जिज्जी, जनते हिउ, लड़के बच्चन मा बाज रही त किच्ची पिच्चम बनाइब खवाइब, उहै दादा दुपहरिया होइ जात है। एक तउ छुअट दिन हुअत बाटे, हमार बड़की जिज्जी कोनो कमवे नहीं से गिरियात है। अरे दादा, दूनो जनी सुबेरे सुबेरे कैसे उपराई परिउ? अरे हमार बड़की जिज्जी, अइसे जात रहन, तब तू पता नाई काउ बड़बड़ात रहिउ, तो हम केहन चली अइसे भेटाई ली अउ देखी काउ बड़की जिज्जी बड़बड़ात हिन। अरे हमार ललका बहिनी, अब काउ कही, इहै देख लियो, दुपहरिया होइ गया, लेकिन हमरे घर के बिस्तर गोनरी कुल वैसे परा बाटे। सोइ उठ उठ, अब पता नाई कहाँ चला गए दादा दूनो मिरा। राम दे कही तभी चाय पानी बना के रखे हैं ना, अगोरित बाटे। अइसे हमार जुके निरखित रहत बाटे। अरे हमार जिज्जी, पी खाई लियो तू, अइहें पिया खावा कइहें बड़कनू। काहे उनके सबके पीछे बाज रहत बाटिउ, कहूँ गए होइहें। अरे दादा, जाते तो अकेले जाते, अपनौ गए, चार पूछ हाथ पगहवौ लइके गए। अरे दादा, उ झिनकुओ को बलाए ले गए। हे हमार जिज्जी, कल्हिया मोदी अउ उनके काउ नाव है जवन, अरे योगी, अउ हाँ, उनके सब आए रहे, कल्हिया गौवा भर गए रहा। जिज्जी, तुहें हम नाई देखेन नहा, अउ हमरौ सब गवा गए रहा। अरे हाँ हमार जिज्जी, तुहें तो बतावे के भुलाए गए, बड़ा भीड़, बड़ा भीड़ रहा। अउ दादा, खाना पानी कुल चीज के व्यवस्था रहा। अउ दादा, हेलीकॉप्टर से आए रहे हमार बड़की जिज्जी, राम दे कही त कब्बो देखे ना रहन, लेकिन अब की देख लिहन दादा हेलीकॉप्टरो। अरे हमार दखनहा बहिनी अउ ललका बहिनी, हम तो जानी ना पायन कि दादा मोदी अउ योगी आए रहे। अरे अब काउ कही, अरे चलो ठीक है, लागत है तब्बे तौ झिनकुआ के दादा अउ झिनकुआ दू तीन दिन से घरे नाई रहत है, कुछ तौ चक्कर है। तो हमार ललका बहिनी कुछु कहतौ रहे, खाली आई रहे? अरे हाँ, हमार जिज्जी कहत रहे, कहत रहे कि तोहरे सबका राशन नाई मिलत रहा, राशन मिले लाग। अउ जब से हमार राज आए, देखो रोड बढ़िया बनवाए दिहन, पक्की पिटाए दिहन सबके घर के। अउ जिज्जी बहुत कुछ कहत रहे। अउ हे हमार जिज्जी, अउ कहत रहे कि एक ठो खाता खोलात बाटे, उहे खोलाई लियो, अउ 2-2 हजार आई जिज्जी। अरे ये दादा, पूरा गौवा खोलाए हमार जिज्जी, सबके खतवा में 2-2 हजार आए बाटे। अउ हाँ, कहत रहे चना मिली, तेल मिली, नमक मिली, अउ एक एक आदमी के 10-10 किलो राशन मिली जिज्जी हमार। अरे ये हमार दखनहा बहिनी, अब हमरे रिस ना लगवायो। अब हम्मे काव मिला? हम्मे तो कुछू नाई मिला। अरे हमरे बाप पूत के जवन नौवे कट गए, उ कराए रहन, काव कहत बाटे, ऑनलाइन। अरे दादा, दू दू तीन तीन चक्कर कराएन, कुछू अइबे नाई करा, तो हम काव कही? जका मिला ते खुश बाटे, हम्मे तो नाई मिला है। अउ दादा, भागव दादा, जब से ई मोदिया योगिया के राज आए, राम दे कहित बाटे कि साँड़ बड़ैला से तो जू कच्चा बाटे, रोज जाओ हाँके, रोज जाओ हाँके, हमार तो जियरा कचान बाटे। अरे हाँ हमार जिज्जी, तोहरो बतिया सही बाटे। जब से ये जीते हैं मोदी, जब से कहित है साँड़ बड़ैला का तो छुटाने हमेशा मिलत बाटे। देख लियो हमार ललका बहिनी, जेतना दियत ना है, उससे ज्यादा लइ लियत बाटे। अरे, 2 किलो राशन दइके एतना गुमान बाटे, अउर 2000 रुपया दइके खातम सबका दइके। अरे, वतना तो साँड़ बड़ैला खेतवे में किचर जात बाटे, जवन छोड़ाए बाटे साँड़ बड़ैला के। भागव दादा हमार दखनहा बहिनी, तेल एतना महंगवाइ दिहे बाटे। अरे, काव कहत है, सरफवा, जवन 50 रुपल्ली के मिलत रहा 1 किलो, अब तउ दादा 70.5 रुपया के मिलत बाटे। लूटत खात है दादा, लूटत खात है। ऐसे तो लूट खाए के उहे खतवा में 2000 डाल दिहिन बाटे रुपयवा। अरे हमार बड़की जिज्जी, तब अब की वोट दिए के का प्लान बाटे? अरे दादा, भागव दादा हमार दखनहा बहिनी, ना तो मोदी योगी कुछ बनाए दिहैं, जीत जइहैं, और ना तो अखिलेश यादव जीत जइहैं तो कुछ बनाए दिहैं। भाड़ में जाए वोट वोटल्ली। हमरे दूनो परानी है, एक जने कामे खतम। देख लियो हमार ललका बहिनी, 5 साल होइ गए जीते, तो अबहीं तक तो कोनो नाई 2000 आए रहा, और कोनो नाई पक्की पिटान रहा। और जब से वोटवा पड़े के भई फिन से, और जब से कुल हुए लाग, 2000 खाता में आवे लाग, रोड पक्की पिटाए जाए लाग, राशन मिले लाग, अरे ई वोटवे लिए के मारा तो कुल करत बाटे। अरे हमार दखिनहा बहिनी, और जवन ई 3 साल से लॉकडाउनवा लगाए बाटे, हैजा परे जाए दादा, करौना निकरा है, हेही निकरा है, होहू निकरा है। दादा, हम अपने भाई के बियाह में नाई जाए पाएन, ट्रेन बंद करवा दीन, बस बंद करवा दीन, वैसे होई गए हमरे भाई के बियाह, हमें नाई दुख बाटे। अरे तब का करबो हमार बड़की जिज्जी, जवन हुअत जात है जवन देखत रहो। हे हमार जिज्जी, बड़ा देर से हम बतुआइत बाटे, और अब हमें जाए दियो हमार बड़की जिज्जी। अरे जिज्जी, हमहू के जाए दियो, चूल्हवा पर हुई सब्जी भात होई गए रहा, उतारे नहीं वैसे परा बाटे, जाई देखी नहीं जर बर जाई। हमार जिज्जी अब चलित बाटे। आई रही पूत काटो भतार काटो लोग परबचन दिए, आरिन हमें सुनावे कि ई मिलत है वो मिलत बाटे। दादा रे दादा। काव है मटकी, काव अकेले बड़बड़ाए ढारत है, और ते तो गुस्सा के मारा लाल पियर भय है। अच्छा लाओ तो एक गिलास पानी पियो, बरस वरस करी तो, तब तनी चाय पानी पी। आई गयो, आई गयो दहिजरे पुतऊ, तहार खटिया निकरे, कहाँ रह्यो अभी तक आए, कहाँ रह्यो? दादा, ई दिन निकरि आए, अभी हमहू चाय पानी नहीं पिए, अपना उमरी हमहू के मार ढारी। दादा, इनके सबके चक्कर मा हमार गाल वाल बैठ गए, पेट वेट पिचिक आए दादा, अपने अम्मा हियाँ सारे हम दादा तना मोटान रहन की काव कही। ये दहिजरे पुतऊ लोग अपनौ ना खाइए ना, हमहू खाई दी है। बिहान से घबरात काहे बाटे? ताला मार के बनाई खाए, ताला मार के चली जाब खेते बारी। गाल तले सबका झुरवाए दी, अब काहे घबराते हो? अरे का भई मोटकी, ते आज इतना गुस्सान बाटी, का भई बतइबे हमें कुछ? अच्छा, उ सब छोड़ो, का भई, काउ नाई भई, ई पहिले बताओ कि तोहरे सब आज कहाँ गए रहो? बाप तो आई गए, लेकिन बेटवा देखाए नाई परा है, कहाँ गए रहो तनी बताओ तो? अरे दादा, कहूँ नाई गए रहन यार, उहे तनिक भर विधायक हियाँ से सनियसा आए रहा, सुबेरे सुबेरे फोन करे रहे विधायक जी कि चल के है वोट मांगे, उहे चला गए रहन दादा। तुहैं तो ऐसा लागत है कि कहूँ चला जाबे हम, लड़का हन जान नाई पइबे। अच्छा, तो गए रहे हो वोट मांगे घर घर आए, सबके गोड़ धरे गए रहे हो। अरे पतरकू, झुरकुटाहू, सुपटाहू, दादा, हम नाई जानन रहा कि तू ऐसे नेतागिरी करब निकरबो दादा। और जवन चोरी चोरी। और तनी बतावो तो, और झिनकुआ कहाँ गए है? और झिनकुआ कहाँ लेके गए रहो, भेजे है? बताई दियो ना आज, ठीक ना होई तोहरे सबके, जान लिहो। अरे कहूँ नाई मटका, झिनकुआ गए रहा पोस्टर लगावे, विधायक जी हुक बुलाए रहे, कमल का खड़ा बाटे जनते ही। हाँ, तो वो पोस्टर लगावत है घर घर, वो काम में लाग बाटे अपने। ई लियो दादा, ई लियो, बाप गए रहा वोट मांगे और बेटवा गए है घर घर पोस्टर लगावे। और बाप गए रहा घर घर वोट मांगे। ई लियो दादा, ई दोनों मिला बाप पूत यक्के घाटे नहान बाटे और दोनों मिला हमसे झूठ बोलत गए दादा। 2-3 दिन से यह कुल करत है, बतावत नाई है हम्मे। अच्छा चल मोटकी घर में चल, बड़ा तेज भूख लागे, देख पेटवा वेटवा पिचिक गए है, लाओ तनी दे कुछ खाई पी तो। अच्छा, जेकरे हियाँ गए रहो चाटे, उ नाई चाटे दिहिस, सुपटाऊ, झुरकुटाऊ, दहिजरक पूत हमरे एक समय में चला जाओ, जान लिहो, नहीं हमरे बड़ा तेज रिस लाग है आज। आहे, कामर हुआ होत बाटे, हर नाद के आहे जैसे देखो। हे देख ले मोटकी, जबनिया सही से निकार, अभी तो तुम्हें मजाक मजाक में बोली तो कुछ बोली तो ना ही है भर जानत बाटियो, हैं? तनको इज्जत नाई करती हूँ हमार। अच्छा, जबनिया सही से निकारे लायक कमवा करत हो, आय? जबनिया सही से निकारे लायक कमवा करत हो, नाई निकार तो काउ कइबो? मरबो, मरबो तो हमहू मारबी, जान लिहो। हम तुमसे कम नाई बाटेन। झुरकुटाहू, सुपटाहू। हे भगवान हो, ई कैसन मेहरारू दई दिहो हम्मे दादा, आफत है आफत। ई दादा सुखवा सारे कहत रहा कि जोड़ी ऊपर से बन के आवत है, लागत है कि हमार जोड़ी निचवई बना है। दादा, ई सुखवा कुल लागे सारे के। दादा, ई ना चाय दी ना पानी दी, बड़ा तेज भूख लागे, चली अपने ही बनाई और खाई, ई मोटकी के हुराई हो खाए। दलिद्दरी नहीं दादा, चली तो अपने रस्ते, एकरे मुँहे जे लागी बेकार है। का हो सुपटाहू, झुरकुटाहू, मुनन मुनन करे हो, काटे हो तरही तर, हाँ? तेजे नाई बोल जाता, भन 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 मछिया निहायत करे है। अरे कुछ नाई हमार मंथरा बहिनी जे हो, जाइत बाटे हम अपने रस्ते, यह कहत रहन कि बहुत निक मेहरारू पाए हन, और कुछ नाई दादा। गए दहिजरक पुतऊ, आज हम खाना पानी किनारे नाई जाबे, खाए लियबे और बनाए लियबे, हम खटिया धई के और सोइबे जाए खाए बनावे। यानी के सब काऊ समझे हैं हम्मे, कराही में तेल डाल के भूज ढारब दहिजरक पुतऊ लोग के। चली दादा हम अपने रस्ते, प्याज भौरे के रहा, चली दादा जल्दी जल्दी भौर दी, ई कुल पालम पड़े बेकार है।